हे बिट्टी हे। हाँ माई। हम जात है लहसुन खनइ। हाँ। बिटिया आवे पढ़ के, ओके खाना पीना दे दू और घरे के सारा काम निपटाइ लूहू। अच्छा ठीक बा माई। अम्मा हमरे काम वाम बताइ के चली गई, ऐसे ना हमारे काम में मन नाय लागत। चला। गुलाब जइसन खिलल बाड़ू, तू भंवरा से मिलल बाड़ू। बड़ी तेज घाम लगत ह। रस्ता भर आवत आवत हम थक गईली। एक ले सर जी ना इतना सारा होमवर्क दिले हुआ ना कि राती के बैठ के करब। माई, ए माई, माई, भूख लागल ह। का बिट्टी, के चिल्लात है? ए दीदी, भूख लागल ह बहुत तेज से। भूख लाग बा? हाँ। जो फिर खाना वाना निकाल के खाई ले। दीदी, तू देबी ना? हम जाती हाथ मुँह धो के आओ, तू निकाल के देती। अरे ना। जो निकाल के खाई ले, माई ना खेते में बोलाए, हम जाती खेते में। एक ठे बात कही दीदी? हाँ। तू बड़ी निक लागत है ये सूट में, सच्ची में। अच्छा, सही में? हाँ दीदी। और जा खाना वाना खाई के ना, जितना काम बा कुल कई डारो। खाना खाई के हम कुल काम कर दे? हाँ, तू कर संझा के बड़का चॉकलेट लाउब। सच्ची में? हाँ। बड़का वाला? हाँ। अरे दीदी, हम तो बहुत पसंद करीला बड़का वाला चॉकलेट। हाँ, वही लेके। पक्का देबू ना? हाँ, पक्का। तू हाँ, बर्तनो माज देब, झाड़ुओ लगाइब हम। हाँ, कुल काम कर ले। कुल काम कर लेब। बाकी हमका दू भुलाओ मत। हाँ, हाँ, जा। जाती मुँह धो के खाना खाई थे, रख दी बैग अंदर। चला अपने बिट्टी के काम में भिड़ाई देन, अब हमहू चली अपने बॉयफ्रेंड से बतियाई ली, ना त माई आई जाए। पूड़ी कुल खाए गईली, अब चलत रह गल छोला खाए के। माई ने बहुत निक छोला बनावेले, सही में माई के हाथे के छोला ना एकदम जमेला। दीदी बनावेले कहियो कहियो, पता नहीं कैसे बनावेले, एकदम पानी पातर। एकदम माई मस्त बनावा। चोरा के चलते कटोरी में रख देत है, साँझी के फिर खाबे। चली पानी पी ले। दीदी ना चॉकलेट कह के ना बहकाए बा हमका, लगत हमका मंचूरियन राइस लिया के खियाई। काहे से चॉकलेट का खाब? खाई ला तो अच्छा तो लागेला, बाकी ज्यादा अच्छा लागेला मंचूरियन राइस, चाउमीन, झुला झुला के खाई ला, एकदम लटक के रहेला, मजा आ जाला। कह के खाई थे, एकदम जम जाते। दीदी के संगे जाब बजारे आज साँझी के। और का करत है? बस तोहार इंतजार। हम बहुत करत है, काव करी, अपनी छोटकी के काम में भिड़ा के तब बतियावत है हम। चला हो, हमरे बिना तू तो कुछ भी कह सकत हो ना। ओका खूब पलझाई था, हम कहे ना भाई, तुका चॉकलेट टउबे। हाँ। मान गई, जैसे छोटके लड़के ना मान जाते कि हाँ, हमका चॉकलेट देबे वो। हाँ, हाँ। बुद्धि है थोड़ के कम ही है। अरे, कहीं ऐसे हमसे बुद्धि न लगावा, हम हो ना झाड़ू बर्तन थमाए थे। ना ही, अच्छा ही कहते ही ना। हाँ। कब मिलबा? तू कह देथू ना, तो हमार मन कहा तुरंत तोरे कोरवा में गिर जाई। तो गिर जा ना। हाँ। बतावा कब मिलबा? जब तू कहा तबे मिल जाई। और एक बात और ध्यान रखे। हाँ। माई हमार मोबाइल ले रहत है। अच्छा। फोन ओन ना करे, जब हम केहू ना रहे तो हम करबे अपने आए। हाँ, तोहे कहा था ही ना, फीसी उसी के बहाना मांग ले, कोनो के मोबाइल खरीद ले पैसा त। हाँ, देखा, अब जुगाड़ बैठावत है, मोबाइल तो लेन के बाटे, हमेशा बतिया के रहत तो। चला ठीक बा, रखत ही ना, हमार माई गए हैं खेते में, अबे आई जइहें। चला ठीक हो। ठीक बा, अपन ख्याल रखे। और तोहार छोटी ठीक बा ना? हाँ, हाँ, सब ठीक बा। ठीक है, ओके। ठीक है, बाय। बाय। बहुत प्यार करी त अगर हमार शादी होइ जाए ना, भगवान कसम बहुत खुश रहबे। चली देखी ना, माई हमार आई जाए, कहीं हियाँ का बैठी है। माज लेही जल्दी से बर्तन, बजारे दीदी के साथे जाए के बा चाउमीन खाए। का रे बिट्टी? का माई? पढ़ के आऊ है, बर्तनवा ही माजे लागू, खाऊ? नाई माई, छोला बना के गर लिए तू ना, खैली ह। एमे बड़ा निक बनाए रही। अच्छा। हाँ, हम कहे माज दे माई, आई परेशान होई। माज दे बर्तन, माजत है। अरे माई रे माई। ला, हला, लहसुन ले चला, धरा, धोल थरिये चला। हाँ माई, चलत ही लेके, तोर करिया दुखात है ना। अरे बिटिया, कुछ कहा जिन। कह के गए रहे, उन्हें माजे भी ना, त मजावा आवत है इनसे। का माई, कुछ कहा थी का? नहीं, नहीं, कुछ नहीं कहा। चल माई, बर्तन वाले के हम आवत है, तो तोके पानी उनी देते। चल। चला, धोइल चला। रहे दे, लहसुन में हम लेके आइला, तू चल। माई। हाँ। तू चल, हम लहसुन वाले के आवत ही, बर्तन में माज ले। अच्छा, माज ला। हाँ, लेके आवत है। तोर करिया दुखात है, वैसे ही गोड़ रोड़ पिरात है। चली माई, लहसुन खन नायस उठा के रख देही, एके बनवाई देही। माई एकदम थक जात है। का रे हे बिट्टी, हे, हे रे। का माई? घामे बतासे में गए, इतना लहसुन खन के आई गए। कुल कार धंधा होइ गया? अरे माई, का बताई, हमारे बहुत जोर से मूड़ पिराता, पता ना काहे का। का भा मुड़वा में? पता नहीं से बुखार आए का, बहुत तेज से पिराता, जैसे मुड़वा फाट जाए हमार। तब हम कहें थोड़ के आराम कर ली, काल नहीं सही होइ जाए। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब का करे के बा, का भा बा? का कुछ ना बा, आराम कइले ठीक होइ जाए, वो कोनो दिक्कत ना है ना। कमवा हम पूछत है। कौन काम? कमवा छोटकी आ रही तो कह रहे ते कुछ करे ना बा, हम आराम कइ करबे। चल ते कइ लेबे जल्दी जल्दी। कुल तो छोटकी कइ ना आयस, अब का करबू? नाही माई, हम छोटकी के रोके रहन कि ते काम ना करे बिट्टी, बे हमार मूड़ पिराते, सही होइ जाए त हम करबे। कुल वह हमार धोइ के धइ देहेस, आई है पढ़ लिख के, अब तू सोई है वो। चला, चला, अच्छा, खाना वाना दी तोका। जल में रहने वाले पांच जीवों का नाम बताओ। मेढक, मेढक का पापा, मेढक का मम्मी और उनकर बुआ तो सदिये ना भइल बा, उहो साथ में रहेनी, उनकर बुआ। और बगल में मछली रहती है। का याद करत है? ए भैया, हमको ना विज्ञान याद करत ही, बिहान पेपर है ना। चल ठीक हो, बढ़िया से याद कर। हम जात रहे तनिका बजारे, कुछ चाहे तोके खाए पिए के? नाही भैया, कुछ ना चाही, बस एक ही चीज चाहत रहल। का चाहत रहल? हमका पेन लेते आई। चल, बिहान ठीक है। पेपर है ना, हमार पेनिया कुल खराब हो गल, ओकर गोलियां काली, नीली कौन सी? हे भैया, एक नीली ले लिया, एक काली, हेडिंग डाले बदे काली ले ली हम। ठीक है, चली। हाँ भैया, जेल पेन लिया मोटकी। ठीक। मोट मोट लिखा। ठीक। ठीक बा, जा लेके। हमार बहिन कितना समझदार बा, देखा, फालतू पैसा ना उड़ावत। अब चलती गणित का सवाल हल कर ले, नहीं सर जी ना बहुत मरिया हमका, इहे पढ़त पढ़त हम पगलाई जाई। अरे केहू बा हो? का भैया? हे बिट्टी हे। का भैया? गुड्डू भाई ना हन का? नाही भैया, हमार भैया बजारे गइन हाँ। अच्छा, उनसे मिले एक राम आज एक दिन हो गया। अच्छा, नंबर उम्बर मिल सकत उनकर? हाँ भैया, मिली नंबर, लेके आवत ही। हाँ, लेके आओ बहनी। अब बैठा, लेके आवत ही। चल। चली नंबर लिख के दे देही, भैया बैठा हन कब से। अरे मोरी माई रे, कुल हमार सदिया कापी हव और नया नया हव। लिखे के बाद सर जी देले हुआ, ई तो कुल फेयर हव, एमे नाई देबा, हमार कुल खराब होइ जाई। चलत है ना, ए दीदी के पुराना कापी में लिख के दे देई, हमार कुल नया नया कापी बा। भैया कब से बैठा हैं। हे भगवान, दीदी हमार ना एको पन्ना सादा छोड़त ओड़त ना है, पता नहीं का कुल लिखे बा, गीत गाना शायरी। या कुल लिखे पढ़े जाने, इनके सहूरबे कहाँ बा कुछ के। अरे यार, एको पनुआ सादा। अरे मोरी माई हो, ई त बेटहना का फोटो बाय। कौने लइका का फोटो बाय? अबे माई के देखाई, पहिले नंबरवा दे देई, भैया लिख लें। ई गुडुआ के बहनी है, बहुचट हौ का यार? 1 घंटा से नंबर आने गए बा, अबे तक लौटी ना आए। आप देखा था। का बहनी आई हो? हाँ भैया, ला। बहुत अच्छा, बहुत अच्छा बेटी। ला भैया, भैया गए हैं बजारे, अब फोन कइ लिहा। ठीक बा, ठीक बा, हम तो फोन कइ लेब, चल। हाँ, बतियाई लिहा। नंबर तो दे दे भैया के, लेके गए ने। अब चलत ही ना, ये फोटो का हिसाब किताब करे, माई के देखावे। लहसुन कच्चे खन दे, काउ बताई। ए माई, ए। का? बताई ना, वो भैया आ रहा ना, नंबर मांगे, दे लिए भैया के नंबर। और ई बता, ई केकर फोटो ह? केकर फोटो हो रे? ए माई, हमहू के ना मालूम केकर फोटो है, ये दीदी के कपिया में मिलल है, पता नहीं कौने लइका के फोटो है। दीदी के कपिया में मिला है? हाँ, ये दीदी के रफा रहा ना, इमे मिला है। का करे दीदी फोटो धरे केकर रे? अब हम का जानी, ओसे पूछ। चल, चल थई उनसे मिली थे, केकर फोटो धरे हैं? बुलाई, दीदी के बुलाई? बुलाओ ना, चल थई हम मिली थे ना। चल तू मिल ले। बिना फजूल के फालतू के पता ना के इनकर काव लागत है, काव धरे हैं। उठ जा माई, उठ जा। माई के गोड़ पिरात। चला। अब। बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, रतिया त रतिया पहाड़ दिन भइल। का कही हमरा करेजा दलदर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। करे हे। का माई? ई फोटो कैसन धरे है अपनी कॉपी में? ई माई लागत जब पढ़त ओढ़त रहे ने, हमार सहेली ओहेली केहू रख दे रहे होई। हाँ, तोरे सहेली का फोटो लड़की के रहला कि लड़का के रहला? तोरे थोम लिखा अरे छोटकी ते पागल है, तोरे दिमाग ना है ना। जैसे मतलब भाई वाई फोटो ना लगते देखावे कि हमार भैया देखा कितना हैंडसम है, तू सब अपने कपिया में काहे ओकर भैया के फोटो रख ले लू? अरे तो रख दे रही हूँ, भुलाई गई हूँ। सब हुआँ कापी किताब ले रहथिन, अपन बदलत रहथिन वैसे। सबके कापी में सबका फोटो ना धइ जात। अपने घरे के, अपने परिवार के, अपने भाई के आपन धइ सकत हो, दूसरे आदमी के नाहीं। होइ सकत भुलाइ गए होई ना, होइ सकत दूसरे कापी आइ गए होई। हे माई, अगर भैया देखे होत ना, इनके काटू ना आवत। हाँ। चल ठीक है, आज तो मोबाइल धरे है, ठीक है, लेकिन आइंदा ऐसन गलती ना होए के चाहे। अब फोन जिन बतियाओ, चल छोड़। अरे माई, रील बनावत रहन यार, तू दिमाग हाँ, माई, दीदी बतियावत ना रहले, रील बनावत रहन। इंस्टाग्राम पे। फालतू सोचे लाग जात है उल्टा। अच्छा, चल ठीक है। लाओ, एक देवाई दे जेके। हाँ, देवाई जिन दे, हम दे देब। हे माई, नहीं माई, चल आगी बारे के काम देही, चूल्ही में धराई देब। अरे नहीं माई, ला पहुँचवाई दे। तू रहत पहुँचवावे के, हम पहुँचवाई लेब ना। भुलाए गेल होई लइकिया। अरे माई देख। अरे चला, हमें रहा तू माई दाई बनवाई के, हम माई दाई कुल जानत हिन, कुल पढ़े हैं तोहर सबके। अरे मोरे राम रे, बेचारे के फोटुआ जलाए देइहैं, बतावा जिंदा आय अब। चली देखी कैसे पटाए के लैली। माई रे, लहसुनवा नीरा साफ करत ही। तब बिट्टी। कहत है ना, असो अपन लहसुन बढ़िया भला ना? हाँ, लहसुन बढ़िया बा। हे, एक बात कहत है तोहसे। कहो माई। बड़की बिट्टी के तई देखा कर, देख कहाँ से ओटू फोटू मिलत ओकरे कापी किताबी में, तनी देख केहू के ताकत झाँकत त नाय। दीदी? हाँ? नाही, अइसन तो कौनो बात ना माई। कौनो दुआरे मुहारे अउतन जातन त नाय? नाही, कौनो ना अउते जाउतन। एक आध दिन एक ठे लइका आई साइकिल उइकिल से अपन चल जाला, मतलब उ रस्ता में बस अपन जाइबे आइब करी न कोई। चला ठीक है। हाँ। लेकिन खियाल करा करा कि हाँ, ताक झाँक जिन अपन लगावा, अउ देखत रहा करा। ठीक बा माई, जैसे तू कहत ही ना वैसे देखा करब दीदी, जौन गलती करी तो ओका बताइब ना। हाँ। अब बतावा, ओकरे कापी फोटो धरे के कवन जरूरत रहा? तब का, वो तो मुँह कहत ही तोर सहेली अपने भैया भौजी का तोरे में काहे फोटो रखे से? अब भैया पाए होते ना, काट ना आए हो, जान ला। वो तो हम ही पाए गए और तू जानत हो बस। ए माई, तू जल्दी जल्दी बांध दा, हम ऊपर टाड़ी पे चढ़ाए देई ना। हाँ, हम बांधत हई, ला, ला। हाँ, टाड़ी तनी साफ कर दे हम। ए ना पारी अमवो हमार ना आई बौरल ह, न फरी आ न खाई पक्कल पक्कल। नहीं, हर साल चुअत रहल, खूब हम दीदी खात रहली है। का बिट्टी, हियाँ का देखत है? हे दीदी, कहत रहली ना कि अपन अमवा बौरल नाई बासो। अच्छा, हियाँ बैठ के ये देखत है? ई कहत है ना, हम जाते रील बनावे। Reel video? हाँ। अच्छा। और माई आए ना कौनो वाली से, हमका बताई दू। काहे के? का भयल माई आई जाई तो? माई आई जाई तो बनावे ना देना, और जब पैसा मिले लागे ना तो खूब निक निक कपड़ा लाओ। सही बा दीदी, हम माई के नाई बताई, जा रील बनावा तू। हाँ, माई आवे लागे तो बताऊँ, हाँ, बताऊँ ना उनसे कि दीदी का करती हैं। नाहीं, हम ना बताई। जाई? हाँ, जा। अरे माँ बच्चा। दीदी हमार निक निक फराक खरीदी, जींस टॉप खरीदी, हाई कटलका कटलका वाला जींसवा दीदी से खरीदवाइब, हमहू वीडियो बनाइब इंस्टाग्राम पे। हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा। चली दुआर बटोर लेई। ए बिट्टी हे। का माई? खदेरन के दाना छुए के बा। अच्छा। हाँ, सुपवा लेके आओ, लेके चली। अब बड़की बिट्टी कहाँ बा? कैसे बताई कि दीदी रील बनावत बा, माई गुस्साए लगी। का बरबरात है रे? हे माई, दीदी के लिए धनिया तोड़े। का होए धनियवा? संझा सबेरे धनिया तोड़ जिया थक दुपहरियवा में। माई, चटनी पीसे बदे ओका आलू उबाले कहत रहले, चटनी खाई। कहाँ बा धनिया? हम चल देखी। अरे बाप रे। ए माई, ई दीदी धनिया खेतवा में से आ गई है, सुतल बा। चल देखी कहाँ सुती बा। ए माई, लगत है सुत के दीदी गइल रे, गइल होवा लगत है, उनके घरे बैठी बा। केकरे घरे? उनका दीदी के घरा। चल देखी, चल। लगत है पकड़ा जाई। ए माई, गुस्सो मत, दीदी ना रील बनावत है। कई दाई भुकवावत है, इहाँ बा, उहाँ बा, उहाँ बा। मन बढ़ गया बाटे। इन्हें कुछ कहे तो सुनही कुछ, मन इनकर बढ़ गया बा। हम, वो दीदी पिछवरवा बा, रील बनावत है। चल, चल देखी दीदी के। जा दुकान ते हमका मार देलू, हम नहीं जाबे, जा उधर देखा उधर। चलत ही, चलत ही। हेलो। का हो? का हो, का करत आहा? बस तोहार इंतजार करत रहे, फोन आई के। हमहू इंतजारे करत रहन कि कैसे टाइम मिले, कब फोन करी हम। अब मिले कब आवत हो? जब तू मिले कहा तबे मिल लेबे, ओमन कौन? हम तो चाहत ही कि तू हमसे मिला, तू इतना मया नहीं ना, देखे के मन कहत है। अच्छा। हाँ। और बतावा। हाँ। का रे, ई का होता? ई का होत रे? का रे हे? का? चल हरा। कैसन तै हमें अटैक दटैक बुझावत रही है? हाँ धनियो में गई है, हाँ सोई है, ई आइक बतियावत बा, तै हमें बुझावत है? नाहीं माई, दीदी कहत रहनी है ना कि हम वीडियो बनाइब और पैसा आई तो तोहू के देब, तबे हम तो कैसे कहत रहली है। ओके बहकाए के तू आई के यहाँ बात करत हौ? ना माई, उ हमरे सहेली के फोन रहा। का रे, हम तोर कुल सुनत हई। का हम बहिरा थोड़ा हई? हैया यही खड़ी हई। कहाँ मिले के मना कहा था, तोहे बिना हम पागल भई हई। ई कौन बात हौ? कौन बात हौ? कौन बात हौ रे? कौन बात हौ रे तो? कौन बात हौ रे? कौन बात हौ रे? दे मोबाइल, दे मोबाइल दे, अब भाग। मार के हम तोहर खाल खींच ले, मार के हम खाल खींच ले। का हुआ? मिल के तू बतियावत हऊ, तू खड़ी होई के? नाहीं माई, हम बतियावत ना, हम कहीं रील बनावत हऊ। रील बनावत हऊ? तनिको अगर एहर ओहर करे, एटेक बटेक बतियावे, तो तुरंत हमें बताओ। ठीक बा। हम खाल खींच लेबन कर, कौने मन में बाटिन है। ठीक माई, हम जान गेली माई, रील नाहीं बनावत रही, लड़का से बतियावत रही है ना? हाँ। हम कहब, अब जब बतियाई तब कहब तोसे ना। हाँ, उहे बिना तोहे सवाचे रहे, देखी कतौ ताक झाँक, कतौ आत बात न करे पावे। आज माई, हम का जानी कि लड़का से बतियाई है, नहीं तो हम बताए नहीं देले होती तोहका। तोहे जैसे उ बुझाई देत, वैसे तू मान लेत हो। अब चला। तू कायदे से रहू। ठीक बा, हम हाँ। कायदे से रहब। कुल बताए दे। हमार माई हमका मार ओर के हमार मोबाइल ओबाइल लेके खेते में चली गई। बतावा, हमार बतियो पूरा ना भरा। बिना बताए हम फोन काट देन, बेचारा टेंशन में होइ गए होए। चलते ही मीरू भाभी से मोबाइल मांगब। माई से अचके फोन लगा के बतियाई। हेलो, हाँ माई। अरे माई, काऊ हाल चाल पूछत हऊ? ठीक नाई है। हमरे घरे केहू करे वाला बटबे नाई किहे, बच पउते नाई बाटे। कहाँ से ऑपरेशन हमार ठीक होए? हाँ। का भाभी? अच्छा, रखत हई ना कि बगलिया के बिट्टी आई है, उनसे बतियाए ली, तब तोहरे लगे फुरसते से लगाई बतियाए। का बहिनी, बाटू भले? हाँ भाभी, हम भले बाटी। तारा ऑपरेशनवा ठीक आई गया? अरे बिट्टी, का हमारा ऑपरेशनवा ठीक आई गया, हमका बहुत दिक्कत बाटे। का भा? घरे मेरे देखत हऊ, एको करवारे नाई बाटे, इन्फेक्शन होइ जात बाटे बार बार। वो तो है ही, अब काम करबो दिक्कत होबे करे। भाभी, ये अपन तनकी मोबाइल दे दे तू, अपने सखी के लगे फोन लगवाइए रहे। बहिनी, हमार मोबाइल ये ना, त कैसन बैंके वैंके में एकर नंबर वंबर सेट बाटे, तुहे दे देब, कौनो दिक्कत होइ जाए तब। नाही भाभी, वो हमरे सहेली के थोड़ के बात करे। तोहरे त मोबाइल बान बहिनी। अरे हमार माई छोड़ ले, कैसे बताई? अरे भाभी, वो बात ऐसे ना, हमार रिचार्जवा खत्म हो गया है, तो माई हमरे कहीं जाओ नहीं बहुत। नंबरवा बतावा, पैसा तो तोहरे रिचार्ज मार दे। नाही भाभी, पैसवा ना, तुका पैसवा कहाँ देब? लावा, हम लगाई के बतलाई ली। हे बिट्टी। हाँ भाभी। हम मोबाइल अपन केहू देइत ना है वैसे। भाभी, दे दे, दे। अच्छा बिट्टी, बताओ कहाँ बतियाबू, हमहू जान ले। अपने सखी से बतिया भौजी, उनके नंबरवा तो हम ही लगाए दे, बोला। हे बहिनी, हमार पासवर्ड उहे मनई जान पाए जे बहुत पढ़ा लिखा रहे। नंबर बोला, फट से लगाई और तू झट से ही बतियाल जा। अरे भाभी, भाभी देखा, एक ठी बात बताई तू का? बताओ तू कहन बहिनी, में कौन दिक्कत बाटे? ननद हऊ, बताओ का बात देखा, अपने दिल के बात बताओ, ती क्यों शेयर न करो। बतावा बहिन, तोहर बियाह हुआ परवई का? नाही भाभी, ऐसन कौनो बात ना, ना। लड़के देखे आए? अरे यार, ये सब ना मैटर रहा है। तब बताओ बेटी, का बात हो? केहू से बतउबू ना, ना? अरे बेटी, कभो केहू बात हमें हर बार सुने हो, कहा सुनत? हाँ, तोरे ऊपर विश्वास हम झगड़ा भले लगाई दे, केहू बात ना बताए। हमारे एक बॉयफ्रेंड है, हम उस बतलवाइए रहन। बॉयफ्रेंड मतलब केहू तोहर अफेयर बाटे? हाँ, लेकिन भाभी, मोर भाभी, केहू बताऊ ना खाली। अरे बेटी, तू टेंशन जिन, हम ऐसा लड़की नाई है, इहे तुम्हार समय है लूटे के, लूट लखो। चला, ला बतिया, बतिया ली भाभी। लेकिन कह दू नंबर, जे कभू फोन उन जिन करी। अच्छा ठीक बा भाभी, हम पूरा उम्मीद रहा कि तू हमार काम जरूर कर देबू, तू हमका फोन जरूर दे देबू। बतिया रानी, जिंदगी चार दिन बा, उड़ लेबू कि देखा जाए फिर। हाँ भाभी। हे भाभी, 1 मिनट में आवत ही, हैं? जा। हाँ। हाँ, कैसन डिस्कनेक्ट होइ रहा फोनवा? अरे डिस्कनेक्ट ना होइ के रहा, हमरे माई फोनवा पकड़ ली हमार। अरे, सही में? हाँ, हमरे छोटकी के अपने कैसे कैसे पलझाए कारण उ लागत बताए देहे। अरे मोरी माई रे माई, तब हम एक बात तोहे ई कहत हई। हाँ। ई दूसरे के मोबाइल से ले ओए काम न चले, ठीक हो? अरे हमार बहुत खास मनई भाभी, हमका बहुत मानत ही। अच्छा। हाँ। वो छोड़ा, बाई चांस एहर को बात ओहर कह दे, तू आज चली आओ, तू कौनो बहाना बनाए के हम तोहे एक आईफोन दे देत हई। सही में? हाँ, आईफोन दे देत हई, तू पक्का आवा। कहाँ आई? जौन उचवा पे ना आए रहो। हाँ, हाँ। हाँ, वो घरा लाए। हाँ, हाँ, हाँ। ठीक, वहीं चली आवा। चला ठीक बा, फिर भाभी मोबाइल दे देते, जाती घरे, फिर आइत है, हाँ? हाँ, ऐसन बहाना से आउ, केउ जाने ओने ने। अच्छा ठीक बा, कै बजे तक आई? कहाँ से हम फोन ना कर पउबे अब। हाँ, तू लगभग 4:15। जहाँ मिला रहन ओतकी पारी ना? एकदम वहीं आए के, हम पहले से अड़िग रहब, ठीक है? अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चला रखत है ना? ठीक बा, इनके मैसेज आवत बा, ठीक बा। अब चली भाभी मोबाइल दे दी, जाए हमहू का आईफोन मिल जाए। मोहब्बत का सपना हे भाभी, भाभी। का बहनी? कहाँ खोई रहू? कुछ ना, वैसे कि गाना याद करते। हे ला भाभी, हमार बहुत बड़ा काम कइ दू तू, जान ला, आज जिंदगी तोहार एहसान मानब। कौनो काम हम रहो करे बता दे, ओकरा हम कइ जावा करब। अरे बिट्टी, अब तो हमार नरमे गरमे पार होइगे, तू सब यही उमर में खिलखिलाए खुश रहा, जान लो बहुत बढ़िया बा। इहे जिंदगी, जिंदगी है। ओकरे बाद अरे, ऐसन ससुरे में जाए के बाद तू नरक, उ नरक सास ससुर करत है न, जितना ही मौज के रहा उतना रेही कपड़ा रही जानत हो, वैसे रगड़ देत हैं। हाँ। ऐसे रहिया कपड़ा धोवत रहन पहले आजा दादा। लेकिन भौजी जानती है, ई हम जानत रहन कि तू अच्छी है, लेकिन इतनी अच्छी है, ई नाहीं जानत रहन, तू सही में बहुत अच्छी है। अरे हम कुल में पास है। ई सब करे है का? अरे बक, पागल हो का, ऐसे ऐसे बोलत हो? अच्छा भाभी, तोहार तनके से हेल्प करत है, तू उल्टा पुल्टा बोलत हो। नहीं, हम देखे सुने हई, हम सोचत हई, इतनी उमर खोई के ऊपर शादी बियाह तोहार माई बाबू ना केहन, त का मतलब हौ? अच्छा भाभी, हम चलते ना, हमरे माई आई जाए, आए? हाँ ठीक बा, जा, उन्हें कह दे चाहे शादी बियाह ना। हाँ, गुस्साओ ना आए। का गुस्सावे उल्टा? लेकिन भाभी, क्यों हमार बियाह ना 13 साल में होइ गया रहा। का ई कुल करी थी हम? क्यों से बताऊ ना आए? ना आए, केहू से ना बताए। फिर चलते हैं। हाँ, टेढ़ जिन हो हमसे। कर माई जवान बजिंदा कुटनी मनई है, अरे राम रे, वो तो इतना टेकी, इतना टेकी। जा बच्चा, तू बहुत अच्छे टाइम पे हमें मिली हो। तू जितना ही बर्बाद होबू, उतना ही हमें खुशी मिले। बर्बाद होबू तबे सही रहे। बहुत घमंड उनके, अपरंपार घमंड इनके महतारी के बाटे। चला, भले तू मिल गयो, अब तू ऐसे गिरना तब सही ब्या। केहू से कहा के बात करत हन, केहू से कहू जिन। इनकर त हम धुआंधार प्रचार करब। ये कौने चक्कर में भाई, एक लड़के से बतियात हन, कइयो लड़के से बतियाए लगी हैं। चला, बुढ़िया, उठावा तू फायदा आपन। अब बुढ़िया से पता लागे, बहुत बहुत हमसे पंगा ले आवत रही, भले तोर बिटी हमरे लगे आइगी। ए माई, माई रे। का बिट्टी? ये मामा का फोन आल बा। अच्छा, अच्छा। हेलो भैया। हाँ बहनी। और बतावा। और का बताई, जैसे तू तो भुलाई गऊ, यहाँ तार भौजाई हॉस्पिटल में मरत बा, तोहें कौनो सुनवाई उनवाई ना लागत है। का भव भैया? देखत हऊ, ऑपरेशन भव ओकर अपेंडिक्स के। अरे राम हो राम। हाँ, तब अब जाए त नाता खतम कइ दे। नाही भैया, ऐसन कैसे होए? तब देखानू एको दाएं कि तनिका देखी का बा, भइवा जियत बा, मरत बा। नाही, नाही, हम जानत नाही रहे, और बुढ़ाई जात हिन, मनई के नैहर छूटत है। चला ठीक हो, हम रखत हई, नहीं बताओ बिदा हम धरे रहे, अब जौन तोहार मन कहा है, उहे करा। ठीक है, ठीक है, हम बिहान आवत है। हे बहिनी, का माई? हमार भौजाई बेराम बाटे, देखत हा भैया कैसे बोलत हैं। हाँ माई, मामा गुस्सात रहे। तब त हम बिहान कहे है, हम आजइ जात है। हाँ माई, तू जो। हाँ, तू घर दुआर कायदे से देखू, तनकी अपने बड़की बहिनियो खियाल किहो। दीदी का? हाँ। खूब अच्छे से ख्याल रखो। हाँ, खूब ख्याल किहो, देखत हौ। घूमी में तोहके बताई बहिनी। हाँ, मनमानी हउए, दाब लगाऊ तू। ठीक बा, हाँ। बोलब उनका। ठीक है, चली हम तब। हाँ माई, जो, जो, मामी बीमार, जल्दी जो। चलत ही बर्तन माज लेही। माई त गइल नानी तिहन, सारा काम कर। का बिट्टी है? का दीदी? माई कहाँ गए? माई गइल नानी तिहन। पढ़े न जाबी तै? नाई दीदी, हम पढ़े ना जाब, माई कहले से घर ओर देखू, और माई का ना, मामी के बहुत ज्यादा तबीयत खराब बा, तब माई गइल देखे। हाँ, तो बर्तन उर्तन का रहा दे, हम घर में ले चलते जब पढ़े जा। नहीं। और कुल लड़कियाँ बुलाए इन तई का। हे दीदी, देख माई मना करके गइल से, कहले से जब तक हम आइब ना तब तक पढ़े मत जाऊ। हाँ, तो माई तू का दिमाग ना खराब कर, पढ़ाई लिखाई जरूरी बा, ठीक बा? नहीं, हम ना जाब, माई मारे लगी हम जाब तो। काहे मारे लागे? कह दे हमार फेयर, तार फेयर और कंप्लीट ना होए का? हमका जौन जौन काम करे के बा हम घर में कइ लेब, हवा बुंटिया से मांग लेब और घुरुआ से मांग के फेयर अपन पूरा कइ लेब। नहीं, उनने बोला गइन कह दे कहीं टेस्ट बाटे, आज पठाई रहे, मास्टर फोन करे रहे। तू झूठ बोलत हो, हमका कल मैडम जी कह रहे हैं कि ई टेस्ट वेस्ट ना हो, बाद में टेस्ट होए। है बहन, बोला इन्हें इमरजेंसी में। जा। जब इतना भेजत हो ना तो जात है टेस्ट बा। हाँ, पढ़ाई लिखाई पे ध्यान न दइहे, झाड़ू बर्तन करिहे। जा, तब बर्तन लेके आवा तू, हम जात है। हाँ, जा तू। कहीं घूमे मत जाओ, नहीं माई से कहा भाई। हाँ, हाँ, जा। हाँ, घूमे मत जाओ। जा, जा। माई नैहरे चली गया, एका स्कूल भेज देन। अब का जाई उनसे मिले, ही बोलाई लेते ही। हाँ, हेलो। हाँ। कहत ही ना, ज्यादा बात ना कर पाबो, मोबाइल चोरा के लेके आई, हमार छोटकी घरा बा। हाँ। हम आउब ना, तू घरा चला आवा, केउ घरा बा ना हमरे। अच्छा, आईफोनवा अबहीं लियाई कि न लियाई? अरे लिए आवा। ठीक हो। ठीक बा, ठीक बा, रखत ही। जल्दी वहीं रहा, ठीक हो? हाँ, हाँ, ठीक बा। केहू ना बा ने? नाही, केउ ना, घरे आवा। एकदम सन्नाटा? एकदम सन्नाटा है। ठीक हो, ठीक हो। ठीक बा। बाय बाय। अब जल्दी यहाँ से मोबाइल लाई, धइ देब ना, हमार छोटकी हेरे लागी। यहीं से लइके रह, नहीं धइ देते हैं। चली, आज टेस्ट है, दीदी कहत बा, कौनो बताए रहना हस। अरे बाप रे बाप, मोबाइलिया अगर यहीं रही ना, तो दीदी कौनो न कौनो से लगी बतियावे, फिर माई हमही के कूची मुँहे मुँहे। मोबाइल हम लेके जात हई स्कूले, न रही मोबाइल, न दीदिया कोई से बतियाई। हाँ, जब आई तब माई से आज खुदे चली आई। जात है। गर्लफ्रेंड हमार अकेले घरे बैठ चपटियात होए, ओकर माई और बहिन, बहिन तो स्कूले चली होए, और माइयो कतौ चली होए। चली ओसे मिल लेइत। अरे, आ गया। हाँ, ये का हो? हम कब से इंतजार, चला जल्दी ना, केउ हमारी बगल देख ले, कहे के लड़का आए, चला घरे में। चला। चला जल्दी जल्दी। चला। कहत रहली दीदी रे, मत भेज स्कूले, मत भेज स्कूले, बाकी ना हमार दीदी ना सुनत, बस भेज देने जा तोरे स्कूल में पढ़ाई बा, पढ़े गए लिया। आखिरकार ना लड़की के कीड़ा काट देलस और लड़की मर गइल, स्कूल के छुट्टी होइ गइल, जाती घरे। अरे बाप रे बाप, इतना घाम रहल ना, का बताई। दीदी, ए दीदी। अरे हमार बहिनिया आ गई, अब का होई? अरे दीदी मोर बड़े टेंशन पड़ा है, अब का होई, हमने फंस गया। दीदिया। अरे चिल्लात है, दरवाजा खोली कि नाहीं? रहे जिन खोला। अरे दीदी, भूख लागल, अरे खोल रे, तू भेजे रहलू ना स्कूले, स्कूल बंद होइ गल। अरे मोरे राम रे, अब का, हमरे बड़ा डर लागत बा। ए दीदी, खोला तब का करबू? आई सुन, एक बात कहती रे। का? दीदी, लागत केवाड़ी ना खोली दीदी। लागत बा। हम तो कहते घरे में ले धक्का मार के खोले के पड़ी। नाही। ए दीदी, ई कौन मनसेधुआ, ई कौन मनई है? एक तो फटुआ रहा। हे बिट्टी, ई ना, ते ढेर सोच ना, कुछ ते टेंशन ना ले। नाहीं, हम माई से कहब, तू कौने लइका के घरे में बोलाए रहू। ना, ना है हमार बिट्टी, हाँ, ना, हम ना। तोका हम बड़का बड़का परी वाला फराक लाओ। हमका कुछ नहीं चाहिए, हम पटावा पहनब, बाकी माई से कहब। चॉकलेट देब हम। हाँ, तुका पैसा वैसा सब दीहैं, तुका बहुत मानिहैं। अरे दीदी, हम जानत ही आदमी बहुत खराब है, एकर दशा बहुत खराब, हम जात माई से ना, ना, नाहीं, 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 माई से ना बताऊ, कुछ ना, तू का करा तू घरे में बोला के, हमका स्कूल में छुट्टी रहा तबो भेजे रहू। हे। का? बहुत बढ़िया करा जो इनका मार ना है ना, पूरा गाँव अनोर कर देते, माइयो से बताए दे, माई हमका बहुत मारत। इहे तो हमहू सोचत है, तो मरी कि कौनो जुगाड़ लगावा कि लाश के ठिकाने लगाई देवा चाहे। चलो ना, बहरे तक थप लेटाए देवा जाए। हाँ, बहुत बढ़िया जुगाड़ लगावा, उठावा। तू एकरे बगले सोई जा, ताकि माई के लागे कि सोवत है। हाँ, अब सबका लागे कि सोवत बा ना, मोही सोई जात है। और हम जात है। ठीक बा, जा। ख्याल रखे आपन, टेंशन न ले। हाँ, मोही नहीं बगले सोई जाई। गए भौजियो के देखिया है, जना आराम होइ गया, ना बिहान कहा सुनै के होत, जना देख ले है। अरे, कैसन अबे एनहन सोई हइन, काम धंधा ना होए का? ए बिट्टी, बिट्टी रे, अरे, अरे, कैसन ई सोई बाटे, बोलत ओलत ना। बिट्टी, कैसन ई बोलत ना है बे? अरे, काहे बोलत ना है बे? ए, ए बिट्टी, हे रे, कैसन तोहने सोवा है? ई काहे बोलत ओलत ना है बे? का माई, सोवे दे। अरे उठबू? तू तो मामा के यहाँ गरू ना? हाँ, तो मामा के यहाँ से आई गए। तो ऐसे तू सब सोई हऊ अबे तक, तू सब का घरे काज बाज कैसे होए? अरे माई, होवे करे काम हम कौन। तो काहे ई बोलत ना है बे? सोवत होए, पता ना। तो बुलाओ ना, बुलाओ, देखत है, सनकत मिनकत त ना आइबे। हे माला, ए बिट्टी उठ रे, उठ चल काम धंधा कर। बिट्टी, अरे बतौते कहन रे का भाई करे? का भा माई? सो। एकर त नारी ओरी एकदम बंद बा। अरे मोरे बप्पा रे, हमरे बिटिया का होई गे रे, का होई गे रे? का होई गे माई, कुछ बीमारी है का? अरे देखत है, एकर नारी सारी कुल बंद होई गे। चल डॉक्टर के ले चली, बीमार होए का आदमी, बेहोश होई गे। सीना उना त ना चलत एकर, तनिकियो। का होई गे राम, अब का करी हम? का रे, का होई गे रे, मैं जाता ही भरे माई, चला डॉक्टर के ले चली, का आदमी बेहोश होश होई तो। अरे मोरी माई, हमरे बिटिया का होई गे राम, अब हम का करी? ए बहिनी, हमरे समझ में नहीं आवे। का रे, बताओ रे, मेरे बिट्टी का बा रे, का होई गे रे? माई हमरा साथ सोई रही। अरे राम रे, तोरे संग सोई रही, तई रही लगा ना, तई बताई पाइबी। हम सोवत रहनी, अब सोवत रही हमरे लगा। आयो माई, अब हम का करी रे, हमरे त अकेले को काम नाई करत रे। ए बिट्टी उठ रे, ए बहिनी उठ रे। अरे राम, का होई गे रे? बिट्टी के हमरे का होई गे, बोलत नाई बे। का भा माई? देखा सीना उना एकदम बंद बा, नाई बोलत। अरे राम हो। हाँ। ये तो मरी गई रे। अरे राम, ई का कहत है रे, का होई गे हमरे बिटिया? कौनो बात तो तना रहा, कुछ खाइस पीस तना का? अरे हम तो नैहरे गई रहे रे, कुछ ना भाई, क्या है, देखत है ऐसे परी बा। ये रोज पगली का करे, पूरा अन्नौर करबी का? ए माला। का बोलावत है ये गए? ए भैया, हाँ? जल्दी चला, माटी उटी दे दे ना, फूक फाक दे, छुट्टी मिले ना आवे, गाँव पूरा एकदम पूरा बेइज्जती होइ जाए। नहीं बहनिया। हाँ भैया। ये हम कुल ना कैसे कि देखे कौनो मारे हैं। नहीं भैया, जा, अब कैसे तै कहाँ रहे? हम एक लगे सोई रहे न। नहीं आएगी, कुछ खाए पिए बे या कौनो मारे हैं ना। ए भाई, अगर कुछ खाए पिए नहीं, हम पुलिस बुलाई, एकर पोस्टमार्टम करवाई। नहीं भाई, ये देखा, छोट मोट भाई ने पोस्टमार्टम ना करा भाई, ये कुल निकाल लेंगे, दिला उला, फेफड़वा फड़वा सब निकाल लेंगे। मर गए, ओसे हमसे कौनो ना मतलब बा, ओकरे जनाए ने चाहे जवन होए, हम पुलिस बुलावत है। नहीं भाई, ये पुलिस कब ना बुलावा। तू ज्यादा जानत हो। अरे भाई, ये शरीर ये खराब कर दिए भाई, ये किडनी उडनी निकाल लेंगे भाई। हेलो, पुलिस डिपार्टमेंट। भैया जल्दी से आई जाए, हमरे बहिनी के पता न कैसन न अकाल मौत होइ गई। हमारी टीम फौरन आपके घर पहुंच ठीक है, ठीक है सर, ठीक है। हे भैया। पुलिस आवत माई। भैया, पुलिस वाला। हट जो, यहाँ से हट जो। अब गाँव देश वाले जुट जाएंगे, हट जो। माई, तू हट जो। हट रे। हट क्या, तू का ना हटत हऊ? चल हट। इतनी बड़ी दुर्घटना हो गई, हमें अकेले सुलझाने के लिए भेजे हैं। साले हमारे डिपार्टमेंट भी चूतिया हैं। पुलिस आवत ही है। अब चलती खूब जोर जोर रोब, जोने हमारे ऊपर शंका आए ना, ना तो हमन का तुरंते शंका ही लागे। ए माला, उठ बहिनी, मंचूरियन लाई खाई ले। माता जी, माता जी, माता जी, रोइए मत। आप भरोसा रखिए, हमारी टीम आपको इंसाफ देगी। माता जी, लगभग ये अरे साहब, इंसाफ ना चाहिए साहब, ले चला फुकवाए तपवाए तो छुट्टी मिले। चुप रहो, तुम बदतमीजी ज्यादा कर रही हो। माता जी, लगभग ये कितने बजे की घटना है? साहब, हम रहे ना, नैहरे गए रहे, हम आए हैं भाई, जैसे तैसे परी बा, का बताई। ए, चुप रहो रे तुम, तुम चुप रहो, बदतमीजी मत करो। माता जी, आपको किसी पर शक जा रहा है? हाँ साहेब, ई लड़की के ऊपर हमरे शक जात है। अरे माई, का कहती है माई, एक ठी मर गया, दूसरे को मारे के सोचतिया। तो बहन जी, आप शांत रहिए, रोइए मत। अगर आप गुनाहगार नहीं होंगी तो आपको सजा नहीं मिलेगा। हम गुनाहगार नहीं, हम अपनी बहन को क्यों मारेंगे साहब, बताइए, आप ही बताइए, मेरी बहन इतनी प्यारी है। माता जी, ये बताइए, आपको शक अपने बेटी पर क्यों जा रहा है? माता जी, बोलिए, जवाब दीजिए। अपने बिटिया के देख रेख करे बिना गई रहे हैं, ई कतौ एहर ओहर गलत बतियावे, ई बिना सवाचे रहे, तेके मारे डावे। हमें तो लागत ये कुछ कह दे है सो के। अरे मोरे माई, इतना जोर इधर लगो तुम, तुम सच सच बताओ, तुम क्या की? तुम्हारे ऊपर मेरा भी शंका 100% होने लगा है। क्यों साहब? अरे साहब, हम अपने बहनी क्यों मारब, बतावा, काहे मारब अपने बहनी का? ये बात किससे करती थी? बात साहेब, ई ना जानित कैसे बतावत रही, ई अपने मोबाइल से हम सब न रही, चाहे जिससे बतियावे, हम सब मतलब इसका अफेयर है। हाँ। सच सच बता, तू क्या की? साहेब, हम कुछ नहीं करेन साहेब, हमरे लगे सोवत नहीं, हम जनबो ना करी, पूछा माई से, हम सोवत सच सच बताएगी या मार खाएगी? बता, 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 बता। बता रही हो कि लेडीज कांस्टेबल बुलाकर ठुकवाएं तुम्हें? नहीं साहब, हम ही मारे। माता जी, ये आपकी बेटी की आपकी हत्या की है। हाँ, हाँ, हमनी के ऊपर छोड़ के चली गई रे, अपन भौजाई देखे। हम एके सवाचे रहे, हम कहे देखी ताकि ई मोबाइल से बतियावे ओतियावे, यही बिना हम एके दाबे ओबे, वही बिना ई मारे से। हाँ साहब, सही बात है, हम एक ठे लड़का के बुला रहे मिले खातिर और उन्हें देख ले रही हैं। जितना जल्दी हो सके उस लड़के को बुला। सबको जेल होगी, कोर्स होगी, माता जी को छोड़कर। वो लड़का ना है ना साहब, वो भाग गया। नहीं बुलाओगी? चलो ठीक है, उसको तो हम उसके घर से उठा लेंगे, तुम्हें जेल में डालेंगे और इनका पोस्टमार्टम कराएंगे। चलो उठो। नहीं साहब, देखा। चलो, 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 ए चलो। माई बचाई ले, माई, हम अकेले बची है, माई बचाई ले, हाँ, माई बचाई ले, हम कहीं मर गए, मइन बाटी। बदतमीजी बहुत कर चुकी तुम। माई बचाई ले, माई, हम तोर बिटिया आई, माई बचाई ले, माई ना कुछ कह दे, कह दे, माई करे। शांत रहो। अब साहब आया है ना, कुल खुलासा होए धीरे धीरे, शांत रहो। ये साहब, ये बताओ, कुछ पता चला कैसे मरी बा? यार, सब कुछ साफ साफ है। तुम्हारी माता जी बताई हैं, ये अपने बॉयफ्रेंड के चक्कर में मार दी है। बॉयफ्रेंड चक्कर में मार दी है? हाँ यार, तुम्हारी छोटी बहन को मार दी। करे थे मारे रे। अरे माई रे माई। हमारी फॉरेन टीम तुम्हारे घर के बाहर खड़ी है, जल्दी जल्दी इसे बाहर निकालो। भैया, हमके बचाई ले भैया। ते हमरे बहिन के खाई गई, ते भाई को भी। हम तोहार बहिन आई भैया, बचाई ले। हमार बहिन ना आई, ते हमार बहिन ना आई, ले जा साहब के तुरंत जेल में। बचाई ले भैया, बचाई ले। एक बहिन के मारी नहीं, ते अपने भाई और माई बाप के का होबी, ते केहू के ना आई। भैया, बचाई ले। भैया, तू हमका चाहे जितना मारा, लेकिन हमका पुलिस ना होते। भैया, चल, तुरंत जेल में हम भैया ना। माई, माई, बचा ले, माई, बचा ले। माई, बचा ले। और नहीं तो मैं। जो, जो, जो। माई, बचा ले। माई, माई। माई रे। का बेटवा? जीवन में सोचे रही ऐसन कही जाए हमार बिटिया कांड। भगवान करई ऐसन बिटिया केहू के न होए। आज बतावा हमने कवन कवन दिन दिखाई देहेस। सोर धोई देहेस हमार सबके। अब जेल में गई बा, अब सजा वजा काटे, सुधरे या वहीं मुई जाए। माई हमरे रखिए के बानी कुछ, अब ना कही जात माई। जिन रो, जिन रो, जिन रो, जिन रो। तोके कबो शक ना रहा, हमें बताए होते हम कुछ इंतजाम जरूर करी, तो कर शादी बियाह कई दे। वो एक निक बिटिया रही तो बड़ी नालायक बा, ई का बान्हे राखी? माई, हमें राखी के टेंशन ना, बहिन हमार रहत, ओकर बियाह शादी करी, आना जाना रहत, हर चीज रहत, दुख सुख में साथ देत माई। भगवान ऐसन बहिन केहू के जिन दिया, बहिन के दुख कब्बो हमें भुलाए न। बहिनिए, बहिनिए के मानना है। बहिन के नाम कलंक है।